छूटि गए। बहिनी, 3 किलोमीटर दूर हम करबी काटे गएन, और जो घर से हंसिया लइके करबी काटे के ताईं निकरेन है, तब ये इनके वापस कहेन है कि तू कुदाल लइके ठेलत धइ लिया और हमरे पीछे पीछे खेते चला। जब तक हम करबी काटब, तब तक ना कुछ किहा तू, बेरने खेतवे गोड़ दिहा, जो करबी काट लेवा तो करबी ठेलत धइ के लइके हमरे पीछे पीछे चला आया। बहिनिया, हम करबी काट के मुड़े धइ के 3 किलोमीटर भुइकाड़ के लाइ के करबी मुहारे पटक दिहन, लेकिन बहिनिया, झिनकू बप्पा घर नाय छोड़िन, खटिया पर से नाय उठे। एतना अस्कितिया, एतना मलिच्छ मनई आय बहिनिया। ई सब मर्द के रहे घर मा कौन फायदा, जो कुल काम मेहररुआ करे के बाय। अब बतियाए लगिहैं बहिनी तो नौहर चले, उनके बतियाए जान परे कि गाँव के सबसे करतबी और सबसे मेहनती मनई नहीं आय। का हो बड़की जिज्जी, ये काहे मार तरपाही डारती हा? ललका बहिनी, एक जने हमरे दहिजरा क पूत निपोरी झिनकू बप्पा हैं, उनका नाव ले ली थी तो हमार खून खौल जात है, हमरे देह में आग लाग जात है। भला यस काहे कहत या बड़की जिज्जी, जेठऊ एतना नीक मनई है। नीक ना निपोर मनई है तोरे जेठऊ ललका बहिनी, बस उहै बाय कि मुँह ना खुलवावा, पति परमेश्वर उनका कुछ ना कही, उहै ठीक बाय। टहल अरवत अरवत थक जात है, काम एक्को नाय करता है। ललका बहिनी से तू देखती नहीं हा, दुनिया बेरन डारे के ताईं माधव माधव के बाय, केउ खेत गोड़त बाय तो केउ बेरन खरीद के लेके आवत बाय। लेकिन हमरे घरे बहिनी, हम कहत कहत थकी गए, हमार मुँह पिराए लाग, लेकिन बेरन डारे के ताईं हमरे घरे कोनो प्लान नाय ना। बड़की जिज्जी, जेठऊ सामाजिक मनई है, बेचारे समाज डील करे में बाझ जात है, यही लिए उनका घर कमवा कुछ कम समझ में आवत है। सामाजिक ना धमाजिक मनई है तोरे जेठऊ ललका बहिनी। जौने मनई का अपने घर के टहल ना देखाए, जेका अपने काम के तेरज ना रहे, उ समाज डील कर पाए? बतावत या सामाजिक मनई है। अरे एका कहा नंबर 1 के मलिच्छ, नंबर 1 के चितहा, नंबर 1 के खबुअर, नंबर 1 के पदनहा मनई है। बड़की जिज्जी तो हमरे जेठऊ कुछ समझबे नाय करती, हमेशा उनका गड़कायन रहती। उनका हम काव समझी, जो घर से लेके बहरवा तक हमहिन के टेले के बाय, तो उनका हम समझ के काव करी? बतिया खैर सही कहत या बड़की जिज्जी, जो घर से लेके बहरवा तक कुल तोहिन टेले के बाय, दुकान दौरी बाजार तहसील कचेरी थाना कुल तोहिन डील करे के बाय, तो उनका तो काव समझबे करा। गलतिया तोहरे नान बड़की जिज्जी, हमार जेठऊ गलतिया बाय, एका हम मानब। बड़की माई, बड़की माई। का रे कल्लुआ, का भा? काहे एतना जोर हाफत हा भैया? बड़की माई, बड़की माई, बचवा कलिया वाली बेमरिया फिन पकड़ ले बाय। बचवा बहुत जोर जोर पादत बाय, पूरी सरिया धुइया उधरिया आइगा बाय। ई भगवती के लूटा दहिजरा क पूत कलुटवा जब आवत है, तबे बुरी खबर लेके आवत है। ई आज तक हमें अच्छी खबर ना सुनाए बाय। बड़की माई जल्दी चला, नहीं बचवा पादत पादत मर जाए। बचवा बहुत जोर भर्राटा पादत बाय। ठीक है, करठऊ चला। बड़की जिज्जी तो सही बचवा भर्राटा पादत बाय। ललका बहिनी, ये बचवा क पता ना कौन बीमारी होई गई बाय। जब एके कोई उचियात है, तब भार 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 पार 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 पादे शुरू कर दिया था। आज 5-6 दिन से यही नौटंकी लगाए बाय। बड़की जिज्जी, तोरे बचवा क बहुत बड़ी बीमारी पकड़ ले बाय। हाँ? फुरे ललका बहिनी, और का बड़की जिज्जी, तोरे बचवा का पदनही भवानी पकड़ ले बाय। ई बहुत चपरही, बहुत बेकार भवानी बाय। जेका जेका पकड़े बा, ओका मारिन डारे बाय। एके पकड़े के बाद आज तक के जिंदा ना बचा बाय। अब जल्दी से जल्दी अपने बचवा का भिल्लर ओझा के लेके चला, नहीं तो एके बचब बहुत मुश्किल देखात बाय। अरे मोरी माई रे, ललका बहिनी, तू तो गजब कहानी सुनायू। बड़की जिज्जी, कहानी ना, फुरे फुर के घटना है। अरे मोरी माई रे, अरे बपई रे, हमें बहुत जोर डर लागत बा ललका बहिनी, बहुत घबराहट होती बाय, हमें बहुत बड़ी चिंता सतावती बाय। तो गलती से अगर हमार बचवा मरी गा, तो फिर गैया हमार दूध न दे, और गैया हमार अगर दूध न दे, तो फिर हमें काली चाय पिए के पड़े। अरे मोरी बपई रे। कल्लू, तू अब का खड़ा होइके देखत हा? जल्दी जा स्कूटी लेके आवा, बचवा का स्कूटी बैठा, तुरंत ओझा के लेके चला, नहीं बचवा यहीं परे परे पादत पादत मर जाए। कल्लू भैया, खूब हींच के मंचकाई के उड़ाई के लेके चला, जल्दी से भिल्लर ओझा के पहुंचावा, काहे बचवा के हालत गंभीर होत चली जाती बा। ललका चाची, हम पूरा एक्सीलेटर हौंक देहे है, एकर जतनी क्षमता बा उतना तेज भागत बा, एसे ज्यादा अब ना भागी पाए। बड़की जीजी, बचवा पादब बंदे ना करत बा, हमें लागत बा ओझा के पहुंची न पाए का। ललका बहिनी, अब हम का बताई, जवन कुछ बा ऊपर वाले के हाथे में बा, वो जवन चाहिए वही होए। ई का बा, गील गील हमरे ऊपर आ गिरत बा? अरे हो देखा बड़की जीजी, बछौआ तो अब तक पदते रहा, अब तो हगई लाग।